का हो बिट्टू क मम्मी? अरे भइया, कहत रहू बड़ा रजवाड़े घरे क बाटी, लंबी लंबी हाँकत रहू, हमार भइया बिजनेस वाला है, हमार पापा का बोल जात है, हाँ, थनवा में के डकानी कवन अफसर हैं। आ देखत हई, डेग माजत हई, तो हमरो से ज्यादा बदतर जिंदगी तोहार होई गे बा। आई गऊ तू कटक नमक छिड़के। अरे भइया, जौने हिसाब से तू बतियावत, हमार बाऊ ये तरह हैं, हमार भइया ये तरह हैं, हमार भौजी अरे हे, हराम में तोहरे, उनकरे एहसास, उ तो हम अपने मन से करत हई। हमार भइया भौजी थोड़ी ताना जातू बर्तन माज ना धोई ना, समझू कि ना? उ तो देखाते बा ऊपर से नीचे तक, पर छोटका लड़कवा। अच्छा, अच्छा, हाँ, चिदोरन के? हाँ, उनकर छोटका लड़का। अरे, हमार नंदोई। चाचा लागत है। हाँ। और का? अच्छा, अब आई गो दीदी, पकड़ावा, चला खाना पानी कहूँ दे दे। एकदम बड़ा रसगुल्ला खाना बात। अरे, तोहार रसगुल्ला हमें ना चाही। हली चली, नहाई धोई ले चली। हमार भइया भौजी इंतजार करत होंगे। चलत है अब की ने, कह दे भौजी से अपने, कह दे, "भौजी हो, हमें ये नाकी में एक नथुनिए अपन दे दे हमार ना।" ई बतावा, हम अपने बियाहे से पहिने ही, आज 10-12 साल होइ जात हमरे बियाहे के, तब से उहे पहिने है, और उहे नैहरवा के बा, हमार माई दे रही। अब एके चलते ही ने अपने भौजी से कही के दूसर ले। अब भतीजा के बरही बा, बर्थडे बाटे, त एकर का मतलब बा, देइहे ने। चलते एकदम बिना पूछे कमवा धंधवा कुल करे, और का कहिए तब देबे करिहे धक्क से। ना देइहे तो मुँह खोल के मांगम, लजा शर्मा देबे करिहे। कैसन बड़े हाली हाली करत रहू है के? चल तू ने का बोल जात है, हम बाजारे चलवैया रहे तोहरे साथ। बहिनी, आज हम बाजारे जा रहे हैं, हम कहत रहे। आज जी ना आए हो तू, उहे कहत रहे, हाली हाली बटोरे जात रहे, हमें जाए बनाई रहे, हमरे भतीजा के बर्थडे बा। आए तनकी हैया हमरे गटइया में के एक ठे लेवे के रहा, तनी हम कहे तू भाई सोनार ओनार के जानत हूँ, चली तो लई चला। ठीक बा। हाँ। देवाई दे बहिने, अइसन कौनो बात ना बा, लेकिन आज जात हई नैहरे, जान तू, बहुत बड़ा हार फंक्शन फाने हैं। तोहार भैया? हाँ, और का? हाँ। एकदम बड़ा बड़ा मनई आवत हैं। बहुत, अरे, 1000-1500 मनई के व्यवस्था बाटे, जानू। हाँ। बहुत बड़वार पार्टी बा। और इनका गई थे जात, हमार भौजइया बा बड़ी मानत है। अब्बे जवन कहा ना दन्न से निकाल के देई, बिना कहे कुल चीज लिया देखावे ला, "दीदी हे लेबू, दीदी हे लेबू।" देखा बड़कियो वाली है, बिट्टी देखा निक बा। अरे चल तू एकदम। तब का थे भतीजवा बदे चैन वैन ले ला, तो हूँ जब भाई बड़वार पार्टी चुप रह तू, हम अपन पैसे थोड़े जब उठावे, हम भतीजे बदे चैन वैन ले जावे लेवे। हुआं से लूट के ले आई था कि हम अपन जात है लुटावे, तो हाँ, अरे बात बहिनी, है। बड़ा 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 पार्टी आई है, लई जाबू यार, तोहरो नाम होई। अरे, उ तो सही कहा, हमार भौजी खुदे ऐसन बाबा हम ना लई जावे ने, हैं। उ खुद ही लिया दे दे, "बिट्टी, ये वाले अपने भतीजो के दे दू, तो तोहरो, ताकि देश दुनिया देख ले, जानू।" इतनी नगद है। अच्छा, अब बहिनी, तब अब तो चली जाए के। ऐसे भौजाई सबके मिले के चाही हो। अब चली जा, खटिया, खाना, पानी एकदम नीचे तो गोड़ रखे ना देती। हाँ। अगर जान ला नौकर चौकर हैं का? नाही, नौकर चाकर ना लाग हैं, जैसे हमार भौजइयन, हाँ। उन्हें एकदम आगे पीछे नाचत रहतिन, कौनो चीज के तकलीफ ना देतिन। अगर हमें ये जान जतू ने, गोलू के मम्मी, अगर हमें लैट्रिन बाथरूम करे के न जाए रहा है, तो नीचे उतरबे नहीं करी। ये जान जा, इतनी नगद हमार भौजाइन हैं। अच्छा। हम तो कही तो भगवान ऐसे सबके भाई भौजाई दे, बहिनी। वैसे चले हो, चलो, बहुत बढ़िया डेकोरेशन फाने हैं, समझू? नाही, हम कहाँ जाए पाइब, हमरे ने अब ये देखा का बोल जात है, 25 तारीखिया के हमरे शादी बाटे, हमरे मम्मी के यहाँ। अच्छा। हमरे चाचा के लड़की के। अब ये देखा भाई, साड़ी वाड़ी ना ले, तबे तोहरे लगा आए, कहे चलत है साड़ी ले लेबे, हाँ। का तनी बढ़िया। आ उहे गटइया में के हमरे टूट गया रहा, कहे चल, चल तू तो, तू सोनार ओनार जानत हू, हाँ। त तनकी बदलवाए दे तू हमार। उहे बदल के तनकी और बड़वार ले, तो सोना चानी इतना महंग बहिनी, कहाँ अरे बहिनी, आग लाग धुआं फूटा बाटे। तो उहे तो, तब भाई, तब तू तो जात हऊ नैहरे। चलो ठीक बा, जात हई। बिहान नहीं, परसों तो हम चली आई, परसों चलब। चला ठीक बा। हाँ, ई जिन कहूँ जाए तो अकेले अकेले ले ले। चलब तो हमार भैया भौजी देहे रही है, जौन जात है बर्थडे उर्थडे में देहे रही है, 1000-2000 तो मिलबे ही करी, केतना कम मिली। और चला ठीक बा, हमरे का बोल जात है, हाँ, अरे, नदिया के तीरवा पर के अबहिन काटइ दावइ पड़ा बा। हाँ, हाँ, तब तक काट दाई ले। अब जात है उहे काटब, दवाई, भूसा दाना तब तक रखाइ लेब। हाँ। बिहान परसों तक चली अइबू ने? अरे, परसों हम पक्का चली, हमार वैसे ना मन लागत, लड़के बच्चा। बाक रानी, हमार नैहर ऐसन रहते, हम तो अइबे न करत, पर अब बहिनी के तनाव कुल भरा जा रहा है, बिना मनसेधू के जानत हू कौनो इज्जत ना बा। आज अगर हमार मनसेधुए ना इज्जत करत रहत ने, उहे भैया भौजाइये ना इज्जत करते। अब मनसेधुआ सही बा, जानो दुनिया सही, जानू भाड़ में जाए दुनिया, चाहे केतनो भर रहा, बिना मनसेधु ना निकला, जानू हम अपने मनसेधु छोड़ के रहे ना पाई, बिहाने परसों चली आई, जानू। चला, अच्छा, ठीक है। अच्छा, हम जात हई तब ने। हाँ, जा, लेकिन वैसे ही जिन कहू चली जाए, अकेले ले ले। नाही हो, अकेले तोहरी जाना। अब बहनी वही जात हई, उतना हम 1-2 हजार अपने मुँह से खाते, 2-4 हजार तो पैबे ही करब, एक आध चीज हमहू ले ली। अब बहनी आग लाग बा, जनते हो सोना चानी में ही बहाने खिले ले। हाँ, तब कहो। चला, अच्छा, तब हम जात हई ना। चला, ठीक बा, जा। तब तक हम उहे कुल अपन घरे काम निपटाई। काहे से हमरे 25 तारीख के बियाह पड़ल, लाई तो का ब्लाउज उलाउज सिए के हमही के होई। चला, ठीक बा। हाँ। चला, अच्छा, हम जात हई बहनी, ही बदे आए रहे के घरा बहुत काम बाटे, लेकिन हमके तई समय निकाल के चल चला, ठीक बा, वैसे बहुत बढ़िया करू, चली आऊ ने, चेतावनी दे दू, जवन ऐसे हमहू पैसा अपन उड़ावत पड़ावत के आई, इस तरह दबाई दबाई धरे रहबा, हमहू ले लेबे के घर से। चला, ठीक बा। हाँ, जा, चला, ठीक बा बहिनी, एनहू आई गई गजब। चला, हमार तो लॉटरी लग बा, चला उधर झटक के लेके आई और इधर आई के एनहू से जाब 100-50 रुपये झटक के ले ले। चली, हमहू बटोर झाड़ ले हाली हाली, चली नहाई धोई। बाप रे बाप, का बताई, इतना बड़ा बड़ा डेग बा, कुल अकेले ही माजे खोद बा। नैहरे आए कहे चल भाई, भतीजा के बर्थडे बाटे, आराम करत। यहाँ ससुर फटक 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 राती से एकदम हाथ गोड़ भरी ले बा। का बताई, हमार भौजइये ना एक तो छिनार ना देखात हैं कि चली हाँ, कम से कम हमार नंदिये करत बा, उहिन करवाई ले। भाई छोड़ दे, एक ठे महतारी बा, पनन पनन करी, कही बहनी ओन्ने नाई सुनत हैं, तो हई कहीं ना होतू बिटिया, लेकिन ना असर ना पड़ सकत। का बताई, माथ धोई धाई देत हई। ते जाए द ना रहब तब छिंदाटो लोगन याद करत जइहें। अबहीं ना समझ में आवत बाटे। का हो बिट्टू के मम्मी? अरे भैया, कहत रहू बड़ा रजवाड़े घरे के बाटी, लंबी लंबी हाँकत रहू। हमार भैया बिजनेस वाला है, हमार पापा का बोल जात है, हाँ, थनवा में के डकानी कवन अफसर हैं। आ देखत हई डेग माजत हई, तो हमरो से ज्यादा बदतर जिंदगी तोहार होई गे बा। आई गऊ तू कटे नमक छिड़के। अरे भैया, जौने हिसाब से तू बतियावत, हमार बाऊ ये तरह हैं, हमार भैया ये तरह हैं, हमार भौजी अरे हे, में तोहरे, उनकरे एहसास, उ तो हम अपने मन से करत हई। हमार भैया भौजी थोड़ी ताना जात बर्तन माज ना धोई ना, समझू कि ना? उ तो देखाते बा ऊपर से नीचे तक ले, अपने मन से करत हो कि महतारी अरे बहनी, इतना भारी साड़ी पहन के आए रहे, त उहे पहने रहे, एकदम गर्मी ऐसे लागल बा, तो कह देबा, तू तो और उहो निपोरा चरखी बतियावे, समझू? केहू ना कहे, हम अपने मन से कर दे। अब बतावा बहनी, जब आए है, भतीजा के बर्थडे बा, नेक चार लेब त करब न। अरे भाई, तोहार भैया इतने, भैया बाबू तोहार इतने ऊंचे पदवी पे बाटेन, दू चार ठे बबर्ची लगवाए ले होतन, उन्ने बनाऊ होतन, खियाऊ होतन, माजे धोए के धाई के उन्ने एकदम निपटाए के चला गा होतन। हाँ रे। बहुत लागत 2-3 हजार लाग होतन। लगाए रहे जानू, ओने पैसवा लेके रतिया ही भाग गए। समझू ना यार, दिमाग दे। ओना लोगन के तोहसे ज्यादा दिमाग बाटे। है पकड़ावा ले चला। अब ऐसे कहा रहे, तू कैसे पहुँच गई हो? तोहरो रिश्तेदारी बता ही। हमारा हाई गौवा हमार ननद भी है, हमारे नंदोई की है अपने, जानू। तो कहे तनी चली। कैसे छिना का यही लेके आवे के रहा, आ जाए। कुछ कहू है का? नाही, उ कहा रहे, हाँ, का नाम बा तोहरे नंदोई के? आय? का नाम बा? आय, का करबू, हमें नंदोई के जाबू का? अब जाबो न तनकी, अब भाई नैहरे वाली है, तब उस पास ले हमार नैहर ही बा, कबो आई, आई जाब, कबो न फोन फटाका चले, त संदेशा उंदेशा कहि देइहे, हमहू ये तुमसे कहि देब। हाउ जौन चिदोरन दादा के जानत हू, उनकर छोटका लड़कवा। अच्छा, अच्छा, हाँ, चिदोरन के? हाँ, उनकर छोटका लड़का। अरे, हमार नंदोई। चाचा लागत है। हाँ। और का? अच्छा, अब आई गहो दीदी, पकड़ावा, चला खाना पानी कहूँ दे दे। एकदम बड़ा रसगुल्ला, खाना बात। अरे, तोहार रसगुल्ला हमें ना चाही, हमारो नंदोई का बोलते रस भरा मलाई, इतना बड़ा बड़ा बना जानू। अरे भैया, तू माजा, अपन रसमलाई खा, अपने परिवार खा, हाँ, अपने पकड़वा, पकड़ाई। अरे, नहीं। आई गहो तो पकड़वाइल बहिनी। बाटू गजब। चला अच्छा ठीक बा, करवाई देत हई। आऊ है, हाँ, देखो। लंबा लंबा हाथत रहे। हाँ, चाहे हम पकड़। अरे बहिनी, हमसे ना उठत बा हो। अरे उठावा, खाए का 250 टका के पगहा हुए, अरे भैया, हम बहुत गरीब परिवार से है, जाने दाल भात चटनी मिल जाए, वह बहुत बा। और दाल भात में तो दाम बा, पिज्जा बर्गर में नहीं, चला उठावा। चला। हाँ, के लिए दिमाग चाहे पड़ोसी में अपना तो अपना खटते ही नहीं खटाई दे। ले चला दीदी, तनी धोवा दे फटाफट। ए बहिनी, ए धोवाई ना, हमारे नंदोई। कोई अइहैं तो कहिहैं हो देखा, आए यहाँ सोराज काम करे, हम जात हई, टाटा बाय। अरे राम राम, हम तो कहे छिनार उठवाऊ लेबा तब मंगवाऊ दे, लेकिन का बताई चली गए। अब जाए दा, चलत हई माल धोई धाई दे, धाई के हम चली जाब अपने घरे, सही बात है। तू पता न कहाँ से देख ले, अब जाए गाँव भर पूरा हल्ला कर दे।